जितना पटीदार है, इनका सारे के लतियावत रहा, ज्यादा ठीक है। एक बात बताई, एक बात। नाम ना नाम ना आया तू। जल्दी से आवा ट्रैक्टर वाले भैया, यहाँ लगावे के है। और का, काम फटाफट होइ जाए के चाही। फिर बड़का भाई है ना, अपनो तो गंवन्ना रे। बतावा। सारे जब तू लगावे पउबे तब ना। लगावा, ओकरे बाद जवन आई, ट्रैक्टर लइके पहले खेत में रह जावा। हाँ। तुरंत लइ जाए दियावा। जवन हो सके किया जाए। तू जोन्हरी बोवे पउबे तब ना। सारे हम जाबे रतिये, ट्यूबवेल खोल देबे। तब देखी सारे तू कैसे जोन्हरी बोवत है। तब एहन कुल सारे साँड़े कचरवाई देबे। या ससुर पटीदार हैं ससुर, तो हमसे आगे होइ चाहत हैं। तो का बोआऊ? बोआऊ। यार। हाँ, लेकिन मारे सर्व कानी कमन चूतिए साला, बतावा, तबीयत खराब कर देस भाई यार। समरसेबुल में सार जमाना पूरा धठेल दे साला, चूतिए साला। का अब भाई जमाना पूरा सारे जमाना दम, बतावा, भैंस कानी कमन दमाई दे साला। कौन ससुर अगर भाई? हमारे सामने मिल जाए तो उनका सारे बाल भाई दे। ए ससुर भैया, का बात भाई? हाँ, ट्रैक्टर रखा, बतावत है। का बात भाई? सब खेती सबसे पहले आग लगाई थी। हाँ, ओकर जानत है भैया। लेकिन सरवा का निकमन चूतिए साला जवन है, ओकरे घर में सारे जवन है, पूरा परिवार मर जाए सारे, हैं? जवन है साला हमार मार। वो वाला रहे, वही मशीन घर लगा वाला रहे, हम सोई गए, मार नितिया लग गए। अरे, एका कहा देख नहीं आई पे, नहीं जाए तो हम मार उनके जवन मेहरारू मार, घर वाले मारी सारे। आदमी सब पागल देखत है। हमरे कुल करतूत है, हमार नाम झरे दादा है। बड़े बड़े पहिया चोखा सारे जा रहे हैं, ससुर जो का बड़बड़ात है बाबू? का बताई, वो ओनही ससुर के जात रहेन जोन्हरी बोवई, बतावा हम, हमरे सामने पहिले ये कैले ही है, बतावा। अच्छा, तू ही रहा का उनके खेत में पानी भर दे रहा है और जोन्हरी के नाई भेज पाए। सार आपसे आगे बढ़ा चला जात बाटई। हम इनका ससुर जब ले हम रहबई, जब ले झरे दादा रहिहैं, इनका ससुर आगे हम बढ़ाई नहीं। बाबू जौन तो करत है, अच्छा नाहीं करत है, तो उ अपने दम से, अपने पैसा से बढ़त है आगे, तोहार का गाँड़ फाटत है। देखा बिटिया, पड़ोसी है ना, आगे मुतई लगी हैं, एक चार चक्का है, और ओकर बाद जौन है तू हो लइला, तू काहे फाड़त है दूसरे के? बिटिया, कुछ जनतू ना है, इनका सारन के जितना नीच करे रहा, उतना ही ठीक है। तो समझतू ना है, इतनी डारे रात है ना, तो बच्चे सारे खोई होत हैं। कल तक पहुँच जाए चाहे चार चक्का। चल, दे दी नहीं। लइ जाब गाड़ी, एका बता। अउबे सारे, गाड़ी लेके अउबे? तोहरे बाप के जमीन ये है? ओ झरे दादा के जमीन में जब गाड़ी लेके आई है, आवा तोहके गाड़ी लेवाई देबई। कहियो हमरे दुआरे की, हमरे दुआर खाली बे। इधर इनका सारे लाते जूता से मारे ज्यादा ठीक है। आवा हम यहीं आज बाटी, अब की अगर आ गया ना, तो गोड़ छटकाई देब तोहार हम। हाँ यार, तोका बताए तो हाँ, वैसे अब सीधे चकटवा धरे, सीधे जमाना ऐसे जमाना का गया था, इनके दुआरो का आवा झरेलाल के। हाँ, ऐसे रात को आवा। हाँ, हाँ, ऐसे आवा, सीधा लेके आवा, हम आवत ही जमाना। हाँ, ऐसे गाड़ी चलाओ। कहाँ है उबे? ई तोहरे बाप के जमीन है, जौन तू एक हवाई जहाज लेके उबे? रुका, रुका, रुका रहा। का भैया? ई तोहरे बाप के जमीन है, जौन एक उबे तू? अरे यार, चार चक्का लेके आवत रहे, प्लस जवन है, हम आवत रहे। मतलब गाड़ी तोके दे दिन, तू रोज आवत जाता ही खचावत आवे, तो दुआर खोल दे, और वो चार चक्का लेके उबे तू। ई बतावा, हाँ। ई जमीनिये तोहार थोड़ा हुआ है यार, ई तो दुआर है, रास्ता गा है, एक ही, तो एक ही कामन जोड़ी तो कर कवन नेक पाल नापे रहा? अरे हियत तो वैसे हम आवे जाए दे दिन, तो ये तू चार चक्का लेके उबे राजू। अरे यार, रास्ता में चाहे चार चक्का लेके आए, चाहे रेलगाड़ी लेके आए। अरे का करबे, तो का में से ले लेबे? अरे यार, तोहार जमीन है, प्रधान एकर रास्ता देहन तो जमीन तोहार होई गई। ना, ये लेके जाए वही नहीं दे भाई, लेके जाए वही ना। जा, तू ऐसे जा, ज्यादा राज ना तो भाई गिर परबे कहीं जाके, यो बता। का तू मरबा राजू? ये फालतू दिमाग लड़ा, रास्ता है, रास्ता कहीं ना देबे। रास्ता होता कुछ ना मिले। चला ऐसे भाग जा। रुको जरा, सबर करो। का है देखा, का है देखा, तो पक्का पहिर चला हुआ, हियाँ बहुत निक लागत है तू। रुका भाई। क्या देखना पड़ रहा है? लगा दे कल सारे हम डराई के मारे। चार बदत है भाई, अभी बदत है। ना, अभी बदत है। हाँ, बुला ले, देखा, बुलाओ कोई। हमार कुछ उखाड़ नहीं पाई। पंजाब में जल्दी बताई। देख, रास्ता रोकत हैं। अब हम झगड़ा ना करे चाहती परिवार का है। ना तुम्हारी गिरियाई किनका बहन। खत्म। हम जाए नहीं दे भाई। जवन, जाए देबे ऐसे तोहार बाप कहे जाए कि जाए। बैगन। जाए देखावा, अब हम मार के उलार दे। तो यार अपने से बात करता है। क्या जुल्म है? बाप से लड़त रहत है। तो कहो जाए के रास्ता रोक देबा। अब सोच ले। हटा जल्दी। सोच ले। का हटाई? हटा जल्दी ये से। जवन है। कैसे आई है जाइए हमारे दुआरे के? काट दे। बेटी युवक शादी थाने ही। हाँ, वही आवत है। बराते। अब बराते। हाँ, तू तो जाबे करबू। ये सारे हमार मूड़ काटे, ए, जइबे बराते। हाँ, जा, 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 जा। आवत रहे काट दे, अब हम तो आपन समझत रहे इनका, हम कहे आवत रहे काट दे आपन। कहेगा नहीं। काट दे देबे आराम से, धूमधाम से, आराम से जवन देख रेख करी। तो जवन रास्ते पहले रोक देते हैं। अरे बिटियो के शादी फाने रहे, कार्डवा ना दे। अच्छा, चल, अरे बिटिया का कब और का यार? कब फाने? अरे यार, फाने है, कब फाने का, वही गड़िया मंगावत है, ओकर गड़िया दे, वही चार अच्छा, अच्छा, अच्छा। हम ओकर चार चक्को वही दे, वही चेक करत रहे। तू तो यार मारत है, तोका पड़ोसी समझ के हम तो कुछ सोचत रहे, तू तो पूरा मारत है, तूफान उठा देते हैं। नहीं, ऐसे कोनो बात ही नहीं ना, और हम दिमाग के बहुत है, उलझन में रहे, थोड़ा ना समझ पाए हैं। आओ ठीक है। ना? ठीक है। आओ, अ जवन आओ, आराम से नाचू, गाऊ, खाऊ, पी, आराम से रहो, तब जाओ। ठीक? चलो, ठीक है। ठीक। भाई। नमस्कार। हाँ, नमस्कार। जा, जा तुम घरे। बराते चली जाओ उनके। हाँ, सारे। तोका सारे हम छोड़ऊ करब, जब बियहवा तोहार सही होए तब ना। हम सारे बिचवा में खट्ट करवाई देब। तो बियहवे न होए सारे। जितना पटीदार है, इनका सारे के लतियावत रहा, ज्यादा ठीक है। इन्हें अब ये इतनी नहीं है भाई, ना जानते दादा का करामात है। कइ लिहा बियाह तब जानब, जब बियाह आए तब हमसे जाओ तोरे किए, तोर सारे किए मुँह तो ही नहीं आओ, जाए के दूर बात ये है। बाबू देख कहीं बरतिया आए। बरतिया परसों आए। हाँ, रद्द कार्ड हम ली नहीं, जा घरे। 9554 75 94 74। क्या? संतोष बोलत है? हाँ, हाँ। अरे भैया, वो बियाहवा कहाँ करते हैं? ए, सुशील, सुशील। सुशील किए? हाँ, हाँ, हाँ। अरे कौने मरघटे आदमी किए बियाह करत है राजू? उन्हन सारे दलिद्दर हैं, उन्हन सारे खाए के नाहीं आटत। ओकरे हियाँ तू बियाह करत है? का भा? अरे उन्हन सारे महारद्दी हैं, मांग मांग सारे खात हैं। काल तोका चार चक्का गाड़ी देंगे उन्हन सारे। उन्हन तोकरे हियाँ बियाह करा दीन। अच्छा। हाँ, फंस जाओ भैया, मूड़ काट लेइहैं। बिटिया तोहार जौन है, कायदे से ना रहे। ठीक है दादा। हाँ, बियाह करा दीन। ठीक है। अरे हम वैसे कहा था, अरे हमार समझाऊ फर्ज है, मऊ बिटिया के बाप है। ठीक है। तू हमारे मर्द समझदारी है भैया, बताई नहीं आज अगले बिटिया परेशान हो गए, का मतलब है? ठीक है, ठीक है। हाँ, करे दीन भैया। ठीक है। अरे यार, कौन नहियार दे, जब चार चक्का गाड़ी दे दे, तब काहे नहियार दे? 50 लाख अलग से दे दे, तब काहे नहियार दे? का भैया, का बात बा? एकदम है यार, तू बता ना यार, तू यार। सुशील भैया, का बात है? रखा। का बात है? अरे यार, सभी का निकौन चूतिया सार वाई देत, बतावा। सारे कम जो नहीं किलो ना पड़े सारे के। 50 छोड़। सारे के। मुड़े सड़ के सारे जमाना मरे सारे। कवन सरवा है? ये साला। कवन सरवा है? हमरे कुछ समझ में ना आवत है। कवन आई इस सार पड़ोसी के यार देख के जरा हमरे समझ में ना भाई, आवत। हमरो ना सारन कान कवन है, जवन जलत है सब लोग। ये सारन जल जाए यार, ये चूतिए सारे। मगर ये सब ना करे चाहिए। कितना अच्छा आदमी है, लेकिन वो सारन जवन है और एक चूतिया आदमी है, जो सारन तो एक तो उधर सारन की बात आ रही है। अरे भगवान चाहे उनका पूरा, जवन है ओका सारे को फाड़ ले जाए पहले, खत्म हो जाए सर। अरे हम जवन है। अरे वो बहुत रद्दी हैं सारे, इनकर के ऐसा ना करे चाहिए भैया, जवन होई के रहा होई के। कइ ले बियाह करवावे देब तोहार हम। तू सारे हमसे जौने नीचे ही रहे, आगे बढ़ाई तो जान ला पटीदार, अगर आगे बढ़ाई तो जान ला। हम जितने सोची थे दबाए रही, मगर सार उतना ही आगे बढ़ा चला जात बा। हमरे समझ में ना आवत है सारे कौन गणित लगाई दी। यार हम देखा सारे के देखी तो सुशील वक्त हमार जान ला खून खौलत रहा था। ससुर बियाह करे आए रहे ना, आओ बियाह कर लेबा तब पता लागे। यार, बतावा, गाड़ी खरीदे। ये तो भैया, ये का भैया हो? का बताई यार, शादी नहीं किया, उनके बेटी के तब जानते ही है कितना बड़ा दुख होता है। ये भैया, अरे यार, पूरा सब कुछ पड़ा रहा, कितने अरे यार, कुल दे रहे, ओका गाड़ी खरीद दे, चार चक्कर दे रहे, हाँ। तो जवाना 50 लाख रुपये देत रहे, लेकिन पता ना का होता है, हमारे बेटी को संग शादी नहीं किया। एक बात बताई, एक बात। तो बताया कि अरे यार भैया, हम का करें बताओ? भैया तोर जानते हैं, पड़ोसियरवा, पड़ोसिए। हाँ। यह सार कुल उंगली करत। कैसे यार तुम आदमी? अरे यार, केहू बताए जिन। नहीं यार। फलाने जानते हैं, राजकुमार के? हाँ, हाँ। हमारी रिश्तेदारी है। अच्छा। हाँ, वही हमका बताएन थे भाई कि तोरे वो पड़ोसी की शादी रही है। बही कि हम आवत है जस्ट। हाँ। सुने है, पटीदार वही तोहार करत बा। अम्मा कसम खा। अब अम्मा कसम खाई। तबे मनबे तू। अरे नहीं यार, मानो ना, जात ही। मतलब ये दोस्ती यार, जात, नहीं, नहीं, नहीं यार। ले यार, ले खाई लेते हैं। बस। उहे कुल है, उहे कुल करत बा। उनका बताई देते, लेकिन हमार नाम ना आवे चाहिए। उनका ससुरो के नाम मार सारे के। मारा सारे गिराई के। गिराई के मार। काट डाला सर, बोटी, बोटी। एक दाई छोड़े है, रास्ता रोकत रहा। भैया, लेकिन हमार नाम ना आवे। नाम ना आया तू। अबे हम जस्ट उसे ये सूरत है, पटीदार। अब सारे के शादी रोके चाहिए। अरे सारे। अरे यार, गलत है यार, सारे देखा ना जाता है भैया, देखा ना जाता। भाई, भैया, बस, हाँ, ठीक है। इनका सब आजा, आजा, आजा।